या नमस्कार, और यह साइड जान लियो भाई, इंद्र देवता ऐसा परेशान किहा हैं, ऐसा परेशान किहा हैं भैया ना, कि जो किसान लोग हमरे, किसान भाई हमरे, अगर धान मान लियो, गोहूँ चाउर बेच बेच अगर बैठाइन और तैयार होइगा और काट के गिराए देहिन, अब ओकरे बादी मा काल्हिन से बदरी किहा हैं, अब आज बरसत हैं। अब बताओ का होई भैया? इंद्र देवता हो, एकदम अनर्थ ना कइ दियो भैया, कौनो मेर बचाए रहो। अब बताओ, सब पानी बरसत है दादा, यहीं बयार चलत ही, जाड़ लागत है, धान जहके कटा परा है, सब सरिजे कि ना सरिजे? तो इंद्र देवता विनाश ना करो। बाकी ये बरसत हैं भैया, ये मनिहैं ना, यह सब हरकत करत रहे, यह हरकत करत रहे, तब इनका राक्षस लोग कूटत रहे, यह हरकतिया करत रहे। और पानी जौन है भैया, काल घेरिन, काल ही बदरी किहिन, अब आज यही टेम से बरसत हैं। अब बताओ किसान लोग का करें? जेहके धान दाई गा है काल्हि, तेहके तो मानो ठीक है, कौनो बात नहीं, लेकिन जेहके धान कटा है और परा है और चार रोज के झुरान है, तेकरे जीव से पूछो कि का बीतत होए तेकरे जीव पे। तो इंद्र देवता हो, एकदम अनर्थ ना कइ दियो, ठीक है, एकदम अनर्थ ना कइ दियो, किसान लोग का जिए दियो कौनो मेर। अभी सार देबो, जब बरसे के रहा तुहका तब तू नाई बरस्यो, जब तुहका बरसे के रहा तब तू नाई बरस्यो, तब तोहरे पानी नाई रहा। अब आज तोहरे पानी है जब किसानन का धान कटा परा है। अरे तू एकदम अनर्थ कइ देबे हो इंद्र देवता, तू हमरे तरबईगंज मा बरसत हो ज्यादा, का करो? ई ना करो इंद्र देवता, एकदम अनर्थ ना कइ दियो, नाई तो फिर वही राक्षस वे तैयार होइ जइहैं, तब फिर कुटिहैं तोहैं। हाँ, यका ध्यान रखो। देख लियो भैया, मौसम देखो का कहत है, या सब पानी बरसत है भैया, मौसम एकदम सुहाना है, लेकिन अब यह पनिया जौन बरसिगा, यह दिक्कत ही। इंद्र देवता, सुधर जाओ वहीं, सुधर जाओ।